गुरुजी, ऑक्सीजन गैस छोड़ता है, कार्बन डाइऑक्साइड। गुड्डू। जी श्रीमान जी। उठे ना पंडित। खड़ा होइके ना बोल पाउते, खड़ा होइके ना बोल पावत, हाँ? जी श्रीमान जी। बस। नितिन। बुलावत है पंडित नाम। जी श्रीमान जी, आई बाटी। सुशील। जी श्री माधुरी। काउ कहे है? श्री माधुरी। या श्री देवी और माधुरी। श्रीमान जी, इन दिन भर गोली खेलत रहते हैं, हम पढ़ी थी। तबे तो और माधुरी और दीक्षित के बोलावते भाई। हाँ। हट। हाँ पंडित जी। श्रीमान जी। श्रीमान जी। श्रीमान जी। बोला करा। चिल्लाई गया ना। ई बतावा लड़कियों, जवन हम काल भूगोल के काम देहे रहे करई के, के के केहे बा? हाथ उठाई दे जे केहे होई। ए जिया मेरे शेर, वाह भाई, खड़ा जा, खड़ा जा भाई, वाह। पंडित जी गलत वलत लिखे होइहैं। तो बतावा, दिखावा फिर। का दिखाई पंडित जी? ए, कमवा। पंडित जी, अम्मी से हम अपने गए कहे है कि भगोलवा में चाउरे डाल दें, आ ओकरे बाद पंडित जी यहीं देखिहैं। तो ये रहे मैं चाउर पकवाई, चाउर पकावत है। हम भूगोल के बात करत ही। भूगोल। नहीं समझ में आई? भूगोल, चंद्रमा, पृथ्वी, आकाश, जौन में पढ़ावा जात है, ओकर बात करत ही भूगोल। जाना? यहाँ पतीला साफ करे, पतीला साफ, कुकुर है का? पतीला साफ करत है। कहते हैं, कहता है। अरे, अरे, अरे। कहता है। हैं? जौन कहा कुकुर है। हट। नितिन, खड़ा हो तू। हाँ पंडित जी। अब तू बतावा, ई पृथ्वी आपन कैसन बा? गुरुजी, अंडा के नाईं। बैठा। अब गुरुजी गलत कहे हैं। बैठा, मिलत है, बैठा। सुशील। जी पंडित जी। काव निहुरा है यार, हमें देखत है, वो लियान जाता है तू। उठा तब। ई बताओ सुशील, आपन पृथ्वी कैसन बा? पंडित जी, मटिया कलर। तोका ज्यादा पढ़ाई आवत है। काउ कहा है? मटिया कलर, मटिया कलर, ए, मटिया कलर, मटिया कलर। पंडित जी, हम सही कहे हा। बहुत सही कहे। माटी ज्यादा ढोवत का? पंडित जी, मटिया कलर तो बा। कलर का बात करे है, पृथ्वी कैसे नापन है, पूरी पृथ्वी कैसे, कितने राउंड में है, कैसे कैसे बा उ? खेते के नाईं। एकदम पगला यह खेते के नाईं, हमहू जानते खेते के नाईं, माटी यह, माटी नहीं है, माटी खेतवा हुआ। पृथ्विया कैसे बा, कितना बड़क बा? पृथ्वी पंडित जी पूरी हम ना नापे। अरे राम रे, ये खिजई बा, मारे दिमाग, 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 दिमाग पगलवा दे बा। कहतन पंडित जी बहुत खराब हैं। तो धन का करता है? ओकर का देखत है? तो धन आपन देख, आपन देख। ये बताओ, मनुष्य कवन से हवा लीला था, कवन हवा छोड़ा था? मुँह के लीले तो गाड़ी छोड़त है। मारे एकदम से दिमाग एकदम से पागल कइ दी, पागल कइ दी एकदम से ही। हट! ये का पूछत आई है? अरे, तो खड़ा हो निकुनमा। तै बताओ, ई चमगुदरी इस मुँह जवन लेहे बे ना, मारे बे एकदम से दिमाग पागल कइ देब। का जनी का पढ़त है? गुरुजी, ऑक्सीजन गैस छोड़ता है, कार्बन डाइऑक्साइड। अरे, बहुत बार के हो। ऑक्सीजन गैस लेत हैं, हाँ। कार्बन डाइऑक्साइड छोड़त हैं। सुने? जी, जी, भाई, के जौन गुरु? खचुआ से मुँह लेहे हा तूने, तू पढ़ाई आवत के आवत, कबड्डी खेलई आवत है। बैठ जाई पंडित जी। बैठ, सही सही बताए। ये ना बैठ जाई इधर। अभी ना बैठा, दूसरे ठेका लेहा बाद में। गुरु। हट। अच्छा, कह देला हूँ। हाँ, पंडित जी। ई सब बात छोड़ा। हाँ, पंडित जी। अच्छा, ई बतावत जा सब केहू, जैसे पढ़ लिख के काऊ बनत जाता? पंडित जी, हम दरोगा बनब। वाह, वाह, पढ़े रहा खूब तो दरोगा बन जाबा। बैठे। नितिन, तू खड़ा हुआ, तू बतावा काऊ बनबे पढ़ लिख के? इंजीनियर बनब पंडित जी। बहुत बढ़िया, बैठे। आवत हमरे। नहीं, आवत, बैठे। तू हो, ऊत बिलाव, लोखरियन की न्याय जवन बैठा है, तू बतावा काऊ बनबे? उठे। काऊ बनब? एसबीआई पंडित जी। काऊ बनबे? एसबीआई। एसबीआई बनबे? जी पंडित जी। एसबीआई के का कहात हन जानत है? बहुत बड़ा अफसर। अफसर कहात हन? जब तोहका नाव नाय पता बा, एसबीआई बनत हा। कारखाना ही बन जा। एसबीआई बनात हा। काऊ कहात हन ओका पता बा? सीबीआई। सीबीआई। हाँ, एसबीआई बनात हा। लोखरी ये सत मुँह लई की। हट! एसबीआई बनही। पढ़ाई लिखाई एक्कउ अच्छा रहते ना, एसबीआई बनाई जात हा। ए, ट्रांसफार्मर बन जा, नाहीं बन पावत हा तो कौनो फैक्ट्री बन जा। हाँ। तो भैया रे, ई सब एक वीडियो मतलब कॉमेडी के आधार पर हमसे बनाए ही। आप सब जिन दिल पे लेही, ना हमसे केहू से रिलेटेड बनाई, ना केहू के हमसे कौनो चीज के बढ़ावा देता ही। पढ़ाई लिखाई बहुत अच्छी चीज है। केहू घरे गदेला होए, आपो सब घरे के होए, सब पढ़े लिखे ही, हमारे से दुआ है, हमसे केहू के बुराई नाहीं करे। लेकिन भाई लोग, इनकरे पढ़वा सब जिन बनिए, जौन इनकरे आवत नाहीं ने। देखा, भैया छोट लोग, समझावत बा। चैनल का लाइक और सब्सक्राइब जरूर करत जाए भैया लोग। ये हमारे बड़े मित्र हैं, अब पढ़ाई कॉमेडी और ये नितिन कॉमेडी शो। पढ़ाई ध्यान जरूर दे। पढ़ाई जरूर ध्यान दे। ये तो भैया एक मनोरंजन के लिए बनाया गया था बस। हाँ, दिल पे जिन ले आके हमसे बुरा, केहू के बुराई नहीं करते हैं।